का जनी कि यहाँ के देखात ना है, रुको, ओकर फोनवा लगाई थे। 570 पलरी, 580 झउए। हाँ, 57035, 58038। हेलो। हाँ। कहाँ बाटे रे? ये बैठे उनकर मड़इये में। का हुआँ मड़इये में करते हैं? अरे वैसे आए रहे ढकेलू बस मिले। अच्छा, मिलबा ढकेलू बस, हमें इहाँ देखुआर आवत हैं, चार पाँच आ चुकन सबेरे से। के झाँकत है? झाँकत ना बहन, लखत है। कहते देखुआर आवत हैं ते का हुआँ करते हैं? आवत है, रुका रहा। बढ़िया तरह जूता मोजा लगाए के ने, हाँ। एकदम फ्रेश होइके आए। चला ठीक है। और सुन, हम जवन कहत हई ने, जवन हम नहिया उहे ते हाँ हाँ केहे। ठीक। ना चलो, कुछ दहेज फहेज मिले ना, हम जाने तो इतना है, तब कहबे इतना है तेज। चला ठीक है। हाँ, जाओ जल्दी से। आहो। अरे, कहाँ रह गए रहे रे तैं? वहीं बैठ गए रहे। काव करे ले आगे मैं? यही एक जने मिल गए, बतला ले आगे कि यार यहाँ देखे। अरे, वही जौन ओकर ना, अरे, का हुआ? तो का न वो पथरापुर नाम है क्या? किस पाथर? पाथर नहीं, इनके कहा थे पथरापुर से आए रहेन। देखे अम्मे? हाँ, बिहाव तोर उहे जो आए रहेन देखे भी देने। हाँ। मान ले है। काऊ काऊ देही? हम उनसे कहे, हम कहे, "देखा बा, हम कुछ मांग जांग के नहीं करते ही।" हाँ। ओकरे बाद जानते, तब जवन जैसे वो ई कहाँ एसी कूलर ना, तो ये ना कुल नहिया दे ही। हाँ। जवन वो देने, ओकर जिन ले, उसी बड़का बड़का हैवी हैवी सामान तक के, काहे हम तोसी बड़ा है ने। कूलर दही कह दे बेसी हम मजे। हाँ, काहे हम बड़ा है ने, अगर हम कहा उनसे दहेज मांगब, समझी के लालची है। हाँ। यही नाते हम जवन हम नहिया दे, उहे ते मांगे, जबरदस्ती कैले है। पंखा दही कह दे, हाँ। कूलर दही। हाँ। No, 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 no. तो घर आवे से अटवा लिया कि नहीं? काल कह रहे ना। आटा है? पता ना जहाँ बतासा। आटा कह रहे लिया आवे के, कलिए? आटा? हाँ। हाँ, लिया है तब। कितना लिया है? 20 किलो रहा। किस 20 किलो? और क्या? 16.5 किलो रहा ना? पता नहीं भैया, खियउबे का सबके? भैया, अभी तो तू पहले तालमेल लगाए रहा, भैया, हम खियउबे। अरे, तोहार भौजी आवे वाली है। के भौजी रे? के भौजी? जवन बियाहवा करब हम, तो ओसे मिलबा ने? अरे, सर, हमार भौजी रहा, तो उसी बड़ा है ने? हाँ, तू हम तोसे छोट है। हाँ, तो टेंट वेंटो कइ दिहे। हाँ, पेंटो वेंटो करवा दे कुल, कौनो बात ना निकर। केस पेंट टेंट का? हाँ, ठीक है, टेंट में जानता करवा दे। बराती रच के कह दिए बढ़िया से चलही, दारू फी फी ओल्ट ओल्ट दारू सारू ना, उसी सस्ता गाजा परे। हाँ। जौन गाजा ले ली, वो जौन भड़भड़ाक बीजवा ना जाता हाँ, हाँ। उहे लिया के ओकर रगड़ दे। वो रगड़ भर पियाई दे। ओकर बाद झेली में गठिया के बढ़िया से ना, सेंट वेंट मार के रख दे ना, जब कुल बराते जाए, हाँ। इतना, इतना दे दे। कह देला, ई पियत जो देखा, वहाँ कितना मजा आवत है। हाँ। और डीजे फीजे के चक्कर में जिन पर है। सही के। दूर साइकिल में चोंगा बांध लिए, पैसे वैसे जाए, कुल बस। ते थरिये लेते चला जाए। हाँ? थरिये बजावत। हाँ, थरिये बेइज्जती हो रे। हाँ। और का? वह जानता है ना। तब भगाती कितना जाही? भगत ना नहीं थे। बराती। अच्छा, हाँ, बराती। बराती। हाँ। अरे, 50-60 हजार बराती। Oh, no, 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 no. उधर की दुल्हनिया कोर वाले बनवाई ही। नहीं जानता बराती से यार कुल लालचाई है न गम। सही कहत है। और उन्ने के गांजा ना आए, लिया चला उहे भंगड़ो पतिये ना आवे। हाँ। पीस के पिया दे, उन्ने कुल उल्ट गए। चकरी में दर दे क्या? चकरी में दर के और उल्ट गए ही, तो हमार सब के पैसो बच जाए, बराती सुराती उल्टी पुल्टी के सो जाए ही। सही कहे। हाँ। एकदम दिमाग। और जवन ओकरे घरा वाला पैसो बचा रहे, कुल से ले लिए जाए। हाँ, हाँ। वही बियाह हो जाए हमार सबके। सही सोचे तैं। हाँ। उनसे तो कहीं बोलाई देख अभी दे। बोलावा मिल ले। हम आऊ देख ले वही लागे। अच्छा रुक, फोनवा लगावत ही। 750 पोंक के, 780 केस हक के। पोंक के कहत है? केस पोंक हक के रे? 25 के। अच्छा, 75025, 78028। हाँ। हाँ, सही। हेलो, हम कहत ही, जवन उ लड़कियो देखे आए रहे, उ तैयार बाटे बियाह करे के, तो कब आवत जाबा देखे? अरे, समय हम बतिया ले। हाँ, ले बतला, बतला। हेलो, हेलो। बोलत नाइन का? हम बोलत हैं। ना, हमें कूलर उलर हम लेब ना, हमें एसी दे दिहे, हमें लगवावे बदे। जानत हा कूलर वाला गाना सुने बाटे, लेकिन एसी लगवाओ। Oh, no, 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 हमें ई टेंट फेंट बढ़िया जयमाल चाहे एकदम, तब बियाह होए। और देखा कहत है न, लड्डू देब, हमें लड्डू उड्डू न चाहे न, इनके कहा। हेलो, कैसी लड्डू और लड्डू बात करता है? जानता हिला जूते जिंदगी में खाए बाटे, का ओकर लड्डू लड्डू दे रहा है? हाँ? हाँ। अरे सोची बतला रहे, बढ़िया से जानता है ओकर का दी, मिर्ची खियाब, छेना खियाब, रसगुल्ला खियाब, और का? अब बनवाए रहा, हमार बराती कुल गांजा पी पी I ही, कुल तोहरे ऊपर गिर गई ही, का जान ले। कहा तन गांजा न जिन पी के आवे, सीधे दारू पी के आवत जाए। बतला। हाँ, का कहते हैं? दारू? चला ठीक है, 70 वाली मंगा ले, तीन चार ट्रक में, कौनो दिक्कत ना है। तीन चार ट्रक में सब नहाए ले ही। हाँ, नहाए ले, ओकर बाद वहीं गढ़ा में जानता है ना, डार दे, सारे पौड़ के मर जाइए। चला ठीक बा। ठीक।